सब अगिया लगाए देहे रहन। आ भेलिया आम रहा, कलमी आम रहा, दशहरी आम रहा, आ सब बहुत बढ़िया फरा रहा, दवाई ववाई छिड़कवाई देहे रहे ना, बहुत बढ़िया लादा रहा एकदम। आई है अनहिया आई कलिया रतिया के, बहुत तेज आन्ही आए पहटवारी। हे देखत है, एतना भेलिया आम झरी गवा। हे एतना आम हे कलमिया मा के झरी गवा। हो ओतना ओतना दशहरिया मा के झरी गवा। कुली बटुअर के लइके आए हैं, हमार बहुत नुकसान होइ गवा। अब की जवन आन्ही पानी आवा, बहुत नुकसान होइ गवा। यही तरह का आम फरा रहा, पूरी बगिया लदी रही, सब पेड़ यक्को बचा नाई रहा। लेकिन बहुत आम हमारा झरी का नुकसान होइ गा। इहे आए पाके के समय आई रही, आ कहेन अब की आमे मा पैसा कमाई लेबै, तो घर बनवाई लेबै, ये छानी छप्पर खपड़ा छपरा घर बाटे। कहेन अब की आमा बेच के घर बनवाई लेबै, हिक मारा आमा दवाई ववाई डराई देहे रहेन। अरे चटकीला जिज्जी, काहे कच्चा अमवा तुराई लिहू हो? हाय पाके वाला समय आवत रहा, पाके देहे होतिउ। चला भले तुराई लायू जिज्जी, कम से कम गलका वलका तो मिल जाए खाए का। आई नहा का हम हियाँ बहरवा धरबै के हन, अंदरवा में धरे हुई तब्बो। आई गए ललकी भतार काटी टनाही आई गए। अरे चटकीला जिज्जी बोलती ना आया, गोहरावती है हे जिज्जी। अरे ये हम को दे दे तू चार छह ठवर ले चली थी, गलका वलका बनाई थी। हमार बहुत जोर गलका खाए के मन कहत रहा जिज्जी, देख ले ना, और मन कहे लाग। आई अखता हमार वैसे सब दुनिया नुकसान होई गवा, यही में भतार काटवाई गई, ये मामा मांगे। है नहीं तो। अरे हे चटकीला जिज्जी, हे चटकीला जिज्जी। अरे जिज्जी, अमा दे दिए तू, ले चली थी, चार छह आम दे दिए तू, गलका ले चली थी, बनाई थी, बहुत तेज हमार मन कहत बा गलका खाए के। एकदम ये जान लिया जिज्जी, एकदम अमा ना देखे रहन तब मन कहत रहा, अमा देख लिया ना तो और मन कहत बाटे। दे दिए तू जिज्जी चार छह ठवर। आई गई टना हौ भतार काटब, जुलफा हौ। यार, ये से बलावती रही, नहीं बोलन, तहरी आगा आई के खड़ी भई, टना हौ, नहीं के छिना हौ, नहीं के भतार काटब, नहीं के, है नहीं तब। ये कतौ हमार दुनिया नुकसान है गवा, कुल जामा झरी गवा, पहटवार जान ही आई। आओ, आई है यहाँ मांगे गलका खाए के ताई। आई आपन रांधे कहा थी बड़की जिज्जी लोग, जाओ कहा ये जुलफाहा कौनो चीज आँखी देखाई दिए, चाहे सरी घुली जाए, बहाई देई हैं, लेकिन ये जुलफाहा भतार काटो जाओ कहा केहू का दिए कौनो चीज आपन। हम आगे की ताई हाथ भरे का जीभ कई लेई हैं, कहती हैं हमारा गलका खाए के मन कहत बा, ललानी है ना हम, हमारे लाला परा बाटे, दे दिया जिज्जी, हमारा जाई गलका बनाई दिया, बनाए तो कुली करब, हाँ, नहीं तो। अब वही का निहारी बा, जवन कहा थी, चिरई का जीव जाए, लड़के खेलौना। वही निहार हमार भाई बा, आराम से कहा थी, बड़की जिज्जी, ये कतौ हमार भेलिया हवा आमा झरी गवा बाटे। हे कलमियावा, और दशहरिया वहाँ के, बहेरिया, सब मकई आमा झरा बा। हमार तो दुनिया नुकसान होई गवा बाटे। और ये जुल्फा हो, गलका खवासिया है आम आ गई। ये बनाई कुली करबा, नहीं तो मंडी पहुँचाई दिए, बिकाई जाए, चार पैसा पाई जाबे। अरे ये बड़की जिज्जी, काहे हरिया मुँह घुमाई लियो? दई दिया बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, काहे हरिया मुँह घुमाई लियो हो? ये चटकीला जिज्जी, तू ही से कहती है। अरे ये बड़का अमवा ना दिया जाओ। बड़की जिज्जी है, ये छोटके नवा का अमवा दई दिया हमका। ले जाई गलका बनाई के खाई लिया कंची। राम दे कहती है बड़की जिज्जी, बहुत जोर हमार मन कहत बा गलका खाए का। ये चाहे टाइम के सीजन बा ना। आओ, गलका वलका हमका बहुत पसंद रहता, बहुत अच्छा लागत है। दे दिए मोर जिज्जी, दे दिए ही छोटके माँ का, दे दिए चार छह आम, ले जाई बनाई डारी। हे ललका, हम आपन आम वाम दिए बनाए अक्कल जानियो कि नाय? आओ, आपन कौनो चीज तू तो नाय दे दिए, तू कही हो। चला, चला ललका, तोरे टमाटरवा से हमारा मामा बेकार नहीं ना। हमारी टमाटर, हमारी टमाटर फरा रहा, पाक रहा है। आ कहन कि दे दिया ललका, ले जाई किंची सब्जी में डाल के खाई ले, किंची चटनी बनाई के खाई ले। अक्का टमाटर दिही हूँ, आपन बनाई दिही हूँ। हे ललका, चाहे खुश रहा और चाहे रहा नाराज। आया माँ हमार गिर गवा त गिर गवा, कौनो बात ही ना आया। आनी आई गिर गवा बाटे, आ ले जाए के मंडी में बेच लिया बेचारी पैसा का, बिकाई जाए, पैसा पाई जाबे। आ हम माँ तू का दिया हुआ बना ललका, काहे से तोरे मारी टमाटर, मारी टमाटर फरा रहा है। आ एक दिन गई रहे ना, मांगत रहन बहुत चिरौरी के हमें कि ललका दे दिया टमाटरवा हमका। और टमाटर की चटनी खवासी रहे हैं, और टमाटर गलका हमका बहुत नीक लागत है, लेकिन ललका तू दीही नहीं। हम आओ दिया बना बहिनी, चाहे खुश रहा, चाहे नाराज है, जा, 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 हम दिया बना आपन आम, हम बेच लिया बा आपन आम। हैं, नहीं तो दुनिया में दवाई डराए रहे ना, बौरत रहा तब से दवाई चलती जाए आमे के, कि जइया झाराई ना। अच्छा, ये चटकीला जिज्जी, हाँ, दे दिया, अब की हम गलका जाई बनाई के खाई लेई। अब की चाही जवन हमरे हुए बड़की जिज्जी, मांगबू तो हम तुरंत ही दिया भाई, तुरंत ही दिया भाई बड़की जिज्जी, लेकिन हमका गलका खिया दिया। अरे कहा एक दाई कही, ललका कहा दुई दाई कही, कहा हजार दाई कही। जब नाही कह दे तो नाही नहीं बा, हम नाही नहीं दिया भाई तुमका। चाहे दूसरे केहू का भले दे दिया भाई, लेकिन तुमका दिया बना ललका, काहे से कि तू हमका नाही दे रही हो। हाँ, अब दे होती तो आज मंगती तो हम दे दी, तुरंत ही दिए थी, लेकिन दिया बना हम हूँ। अब हमरे धीरे धीरे हमरे आगी, हमरे देही में आगी लागत जाते, कल में ऐसे चली जा जुल्फा, नहीं कि हम दिया बना, एक तो हमार नुकसान भवा बा, और दूसरे आए हैं तू हमें यही में उजार रखी है। हाँ, जा ललका जा, हम दिया बना, का एक दाई कही, का हजार दाई कही, जब नाही होइगा तो नाही बा। एतना आम झरी गवा बाय, चटाई गवा बाय, फूटी फाटी गवा बा। केतना चिरौरी करत हन कि चटकीला जिज्जी दइ दिया, अमवा लइ जाई गलका बनाइ के खाई लेई। लेकिन जब कहा चटकीलिया भतार काटी पसीजती हुए, कहती बा कि हम दियबै न करब, अमवा न दियबै। आई ना देइहैं चटकीला जिज्जी त नाहीं बा, नाहीं तो जाती है ना मोटका जिज्जी का बलाई लियबै, दखिनहा का बलाई लियबै, आ चली जाब वही करौंदिया वाले बगिया मा। आ वही कहत हिन बहुत बड़ा बड़ा आमे का पियड़ बाय। हाँ, तो बगिया में आम गिरा हुए, करौंदिया में बहुत आम गिरा हुए, कलिहाँ आन्ही आए रही ना। तो जात हन चली जाब तीनों जनी वही करौंदिया के जंगल मा। आ लकड़ी बीन लिया जाए, आ आमो बीन लिया जाए, आ वही बियलौ बाटे, पाका था। आ बेलवो गिरा हुए, अमवा बीन लिया जाए, बेलवो बीन लिया जाए, लकड़ियो बीन लिया जाए, लइके आवा जाए बढ़िया आराम से गलका आ पूड़ी बनावा जाए, खावा जाए। चाहे दिए, चाहे ना दिए, नहीं तो। दुलहिनिया, या पतोहिया, पतोहिया, अरे खाना पीना बनायू कि ना अबहीं दुलहिन? अब तोहरे सब देख लिया, जौन बिटिया देखत है। आ यही तरह के दोपहर होई गवा बाटे। आ देखत है कपारे पे दिन आई गवा। आ लेकिन ये सब पतोह मिलि गए हमका, ये सब पतोह मिलि गए, राम दे कहती हैं तोहरे सबसे जिज्जी लोग है। हम तो कहे पुरनिया भवा हैं दोनों परानी। आ लड़कवा का शादी कइ दिए। आई पतोहिया अपन खाना पीना बनाइ के दिए, बढ़िया बढ़िया खावा जाए, किंची खेते बाड़ी के काम बूता कइ ले। लेकिन ये सब पतोह मिलि गए, यका चाहे जतना समझावा, चाहे जतना समझाई थी, यकरे कुछ समझ में ना आवत। हम तो कहें शादी बियाह कइ देबे लड़कवा के, आ पतोहिया आए सुपास मिले, बनाइ चोनाइ के खियाए, खाइ पी के हमहू बुढ़िया बुढ़वा आराम करब, मल्ला बैठा रहब महारे दुआरे, आ बेटा पतोह खेती बाड़ी के काम करिहैं जाइ के। लेकिन जौन पतोह मिलि गए हमका, ना सिली बट्टा प मसाला पीसिहैं, और ना सिली बट्टा प मसाला पीसे, ना कहा सुना माने। और दुइये तीन चार बनइहैं ना, राम दे कहत हैं बड़की जीजी, हे एतना एक अंजुरी पीसा सान लिए तो खाए भरे का होई जाए। लेकिन ई भारी कठरवा का अटवा साने हरामजादी, और पोई पोई तौके बहाई। कहूँ वारी देखबू तो रोटी झुरवावत रहिहैं, कहूँ वारी देखबू रोटी झुरवावत रहिहैं, और भैंसियों का दइ देइहैं, और चार बार छिछियाए रहत है, एकदम किचना उचना गंधुआए रहत जब से आए के पतोहिया हमारी है, नहीं तो। अकेले रहत रहे, राम दे कहत हैं जिज्जी लोग, या तारा जून ले तो हम बनाए के, खाए के, मांज के, धोए के, एकदम चंगी होइ जात रहन। अब वही का निहारी बा, आन के आसा, निज उपवासा, अब पतोहिया के आसा बाटे, और ये तारा जूनी होई के भैया के खाने नहीं बना। चलतिया ना, मुँह लपेट के वल्लभ जब नानी बनाइ के दइहैं तो वही लागे खाब पीबे, हाँ, का करबै करी। वही का निहारी बा ना, बल चले ना धनुहा नवे, पुरनिया होई गया, अब की तो चली पतोहिया बनाइ खियाई। तो अपनो खाई टाइम से, आ नाहीं तो पतोहिया के बनाइ दे तो खाबे चलते मुँह लपेट के वल्लभ। हाँ, नाहीं तो का करबै करी। अब ज्यादा केहू से बतायो अपन बेइज्जती नहीं बाटे। अबे कहूँ जाई केहू के मुहारे दुआरे, त मनई इहे कहे, "अरे हे जीजी तोहार दुलहिनिया कैसी बा, अरे हे चाची तोहार दुलहिनिया कैसी बा?" त बतावे के परे कि मारे केहू के मुहारे दुआरे न जा पाई, चलते नहीं अपने मुहारे पर मुँह लपेट के वल्लभ जब बनाइ के दे दुलहिनिया, त वही लागे खाबे पीबे, का करबै करी। हाँ, नहीं तो। अरे खाई वाई मलकिन की वैसे बैठिया। का खाबे? अबहीं तक का खाना वही हमरे नाई बना बाटे। अब घर आवत है कहूँ बोलती नाई ना, का जानी बनावती बा, का जानी सुआवती बा, भवानी के जाए फूंका पड़े। पुरनिया होइ गया, हाथ गोड़ नाई काम करत वतना। चल खाए मुँह लपेट के अल्लाह बचबा। नानी बनाई है तो दई है तो खा। नहीं तो। आई चल खाए ना, महू वाला रिचा मलकिन का करी। आ ज्यादा बोला जाए तो बिगड़ी परी है। बेटा वो पतवा त का करा जाए। चल मुँह लपेट के वल्ला जाए। नहीं तो। ये देखा था कि ना, के बूढ़ा बूढ़ा दोनों जने सुआवत हैं। देखा था? यही दुनिया से सोनार ना दी दे यहाँ बूढ़ा बूढ़ा। दखिनहा के। अरे या दखिनहा, दखिनहा। अब आओ तो बढ़िया मौका पे आए गए हैं। काहे से दखिनहा के बूढ़ा बूढ़ा दोनों जने सुआवत हैं खर्राटा मार के। आ दखिनहा के बलाई ले, दे ललकी जिज्जी के बलाई ले। आ चली जाई तीनों जनी। आ नहीं चटकीला भतार के काटो के जवन आम फरा बा मारे कुल्ले। जौन मांगत रहन नाई ढीन गलका के ताई। आ तीनों जनी जावा जाए जुट के उनका आम तूर लावा जाए, सागरा आम। तूर के औलाए के दवाई लगाए के पकाए के कच्चा या पक्का दोनों ले जाए के बेच लिया जाए। हैं? नहीं तो। माता रात ये चिरौरी के हम तो कहा चटकीला भतार काटो दे हुए अकवा। हे दखिनाही, दखिनाही। अरे बहरवा निकर को कोई घर ही में बुआ लतिया, हाँ, नहीं तो। बहरवा निकर दखिनाही। का हुआ ललका जिज्जी, का हुआ? गोहरावत यहाँ। कथू काहे बलावत या ललकी जिज्जी? हम कहा था ना, दखिनहा, कि चटकीला के अमवा गिरा रहा है, बीन के लाई रही नी। और गई रहे नन के घरा। तो कहें जिज्जी अमवा दे दिए है पाँच छठा वाला जाई गलका बनाई के खाई ली। जानी दखिनहा, जाऊ कहा चटकीला जिज्जी देहे हुआ एक्का आम नाई दिहिन हमका एक्का आम। तो का करा जाए जिज्जी? त नाई दिहिन चटकीला त का करा जाए फिर? अरे हम कहा था ना दखिनाही, चला मोटका जिज्जी के बला लिया जाए और तू और हम, और चल के चटकीला का अमवा तूर लावा जाए। आ तूर के लाई के घरा पसका लिया जाए, आ लइके चला जाए बजरिया में बेच लिया जाए। और कच्चा बेचा जाए, पक्का बेचा जाए, और काफी पैसा कमाई लिया जाए। हाँ, ना ज्यादा मेहनत लागे ना कुछ। तैयार करे हैं चटकी जिज्जी, दवाई ववाई छड़ाई छड़ाई, अब बढ़िया बड़ा बड़ा फरा बा। चल के तूरी लावा जाए तीनों जनी। अब आम लइके आए हैं, अब आम छुआ लइ काटे मुहिम बाझी रही है, काहे जाबे करी है बगियवा मा। झउआ भा आम वैसे लाए हैं, हरो भरे पामे आम भा बा बहिनी, एकदम पूरा लगाए दे हैं। तब ठीक बा ललका जिज्जी, चला, चला चली मोटका जिज्जी के बुलाई लिया जाए, चला तीनों जनी तूरी लावा जाए। आओ, खाना पीना बनाई के धई दे, यो बूढ़ा बूढ़ा हमारे सोवत है, बढ़िया खर्राटा मार के अबहीं जगबे न करिहे। चला तो तूर के लेके चला आवा जाए। चला जिज्जी, चला, हाली हाली चला, चला मोटका जिज्जी के बुलाई लिया जाए और चला जाए। तूर के लावा जाए जिज्जी, अचार बनाई लिया जाए, गलकऊ बनाई लिया जाए, आओ, अमवा का चटनी पीस के खाई लिया जाए, छिलका बनाई के खाई लिया जाए, और पसकाई लिया जाए, आओ, ले चल के कच्चा बेच लिया जाए, ले चल के पक्का बेच लिया जाए, एकदम मजा ही मजा आ जाए। अरे का हो बहिनी, ललका, दखिनहा, का करे का हमका गोहराई लिहू, जात रहे ना खेते हम, अब लाई लिहू, कौन काम बा बहिनी? अरे हे बड़की जिज्जी, हम कहत रहे ना, चटकीला के अमवा झरी गवा बा, अनिया रही कलिया ना गिरा बा मारे के। त लाए आए मारे के अमवा वहीं दुआरा पर ढेरी लगाए आए, पूरे पूरा लगाए आए, भेलिया अलगे धरे आए, आओ कलमिया अलगे धरे आए, आओ जौन बहरिया बा का अलगे धरे आए, त जानी बड़की जिज्जी। गए ना भाई, हम उहे अमवा देखेन जानी जिज्जी, हमारा इतना जोर से गलका खाए के मन कहिस। आ चटकीला जिज्जी से कहन दई दिया जिज्जी, पाँच छह आम ले चली गलका बनाई डारी। आ जाऊ कहा जिज्जी, चटकीला जिज्जी तो ये हुआ एक काम, ये कया मनाई दिहिन। आओ, कहीं नहीं जा, चली जा, आम वाम ना देबै भाई। है नहीं तो हमार वैसे नुकसान होई गवा, झरी गवा। सब दवाई डारे रहन है, जब से बौरत रहा तब से दवाई परत रही, आम हमार झरी गवा। आई हो, गलका बनावे के टाइम आ गए, हम दिया बुआ बना। तो फिर ललका तो काव करा जाए, चटकीलिया आम लाई बाटे बीन के, गिरा रहा चटकीला के आम। हाँ, हाँ, जिज्जी, ढेर के आम गिरा रहा, लाई के दुआरवा एकदम छोटवा अलगे, बड़वा अलगे, एकदम ढेरी लगाए आए। तो हम कहन कि जिज्जी दे दे तू चार छह आम गलका बनाई के खाई लिए, कंची चटनी पीस के खाई लिए। और जानी जिज्जी, जाओ कहा चटकिलिया भतार काटी एक्कौ आम देहे हुए, ये कया मनाई दीस, चटकिलिया ये कया मनाई दीस। ता बताओ, बढ़िया ठीक है ना बाटे। और आम झरी गवा बाटे, आ लइ गया है चटकीला, और ये बाजी हुई है, छीलती हुई है, काटती हुई है, फैलावती हुई है, झुरवावती हुई है। और चला अपने सब का करा जाए, चटकिलिया का आम कुल तूरी लावा जाए। हाँ, तूर के लाई के गलका बनावा जाए, चटनी बनावा जाए, खावा जाए, छिलका बनावा जाए, खावा जाए, और अचार बनाई लिया जाए, खटाई बनाई लिया जाए, झुरवाई लिया जाए, और बढ़िया ठिकाई जाए। नहीं तो ये ललकी दखिनही। अब अहिनी हुए कारबेटा लाई के लगाई के धई दिया जाए, अमवा दुई दिन में पाकी जाए, ले जाए के बजरिया में बढ़िया महंग बा, ओमा बेच लिया जाए। अबहीं ओतरा ज्यादा आम तो गिरा ना है ना, हाँ, तो अबहीं महंग बिका जाए, बेच लिया जाए, जान लिया, तब अपने सब फायदा में पड़ जावा जाए। चला, चला, तो तू लावा जाए, चला। हाँ, बड़की जिज्जी, उहे तो हमारे दोनों जनी कहती हैं। चला, चटकीला का आम तू लावा जाए। चाहे जौन मांगे दिए थी ना, चटकीला फटकीला, हाँ, नहीं तो। हाँ, दूसरे का मांगे की ताई, पसियरी भरे का मुँह बाई चली गई है। कह दे, कहिए कि दखिनही हमका यही दे दे, ललकी हमका यही दे दे, वही दे दे, कहूँ कहिए नून दे दे, कहूँ कहिए तेल दे दे, कहूँ कहिए मसाला दे दे एक पुड़िया, कहूँ कहिए मिर्चा दे दिया, कहूँ कहिए लहसुन दे दिया, कहूँ कहिए धनिया दे दिया, सब चीज मांगे हैं, चटकिलियो सब चीज मांगे आवत हैं। अब आपन जब मान लिया गिरे बा अमवा लाए रही, तो जब मांगती रही ललका जिज्जी, तो हमका चार आम दे दिए के रहा। आपन ललका जिज्जी चटनी वटनी पीस के खाई लिए, गलका वलका बनाई के। हाँ, नहीं तो। हाली हाली बढ़ जावा, ललका दखिनहा चला, झटपट चढ़ के तूरी लिया जाए, हाली हाली लेके भाग जावा जाए। आ चटकीला अपन जुटी यहाँ भैया में माँ, काहे को हाली उबे करिए देखे, आ मैं बगिया देखे का करे, हाली से उबे करिए बीन के लाई नहीं गए हैं, वहीं बाजी रही हैं, कहूँ गलका बनाई है, कहूँ अचार बनाई है, कहूँ छिलिए खटाई की ताई, झुरवावे की ताई। हाँ, तो भैया में बाजी है, चला तो लोग अपने सब तूर तार लावा जाए। अरे ये बड़की जिज्जी, कंची और हाली हाली चला, हाली पहुँच जावा जाए हम बगिया में। हाँ, नहीं तो अब हाली हाली आए रहा ललका दखिनहा। हाली हाली चला तूरी के लेके चला आवा जाए। कारबेट लगाई खाई दिया जाए। अला चल के बजरिया उजरिया में बेच लिया जाए। हम बढ़िया महंगा हम बिकाए। अब ये सही बात है। कारबेट लगा दिया जाए, बढ़िया पाक जाए, लाल लाल। हम तो कहा किया ना बड़की जिज्जी ना, चटकिलिया से मांगे ना हम। दई दिए तीन दो चार आम तो हम ले आई थी अपन चटनी वटनी पीस के खाई गई थी गलका वलका बनाई के। तना जावा जात पूरे। बाकी चटकीला जवनिया है, हाँ नहीं तो। अब ना सबका सब चीज मांगे पहुंची रहा थी। आपन जो कहा कौनो चीज दी केहू का, आँखी नहीं देखौती। हैं? रंध कहती है बहनी, मान के हरियर धनिया बोए रही, हरियर धनिया। अब ये चलती रही नहीं, एक दिन मांगे नहीं जो कहते हैं, वो चटकीला धनिया हमका। हैं? ये जिज्जी तू धनिया कहती है, आओ, हम तो एक दिन पलाकी मांगे रहन, मान के पलाकी बोए रही नहीं। अब ये क्यों? गाँव भरे का गोरुआ के पलाकी छलवाई दी नहीं। लेकिन जो कहा चटकीला दिए हुए पलाकी डाले में डाले के टाइम। मांगे वैसे दीदी के रह गए जो कहा दिए हुए। हाँ, तो जैसे ना दिए थी कुछ मांगे पे, और ऐसे वनहु का ना दिए कुछ मांगे पे। आओ, हाँ, मनाई दीन, तनाई दीन, कौनो बात नहीं। आ चला, तीनों जनी जुट के तूर लावा जाए, पकसाई के, आओ, कच्चा पक्का ले चल के बेच लिया जाए। हरे राम, हरे राम, ई आमे का फराई देखा, तब्बै तो कहत ही रही चटकीला जिज्जी की का कहत ही, दवाई छिड़कवाए रहन है, अमवा हमार बहुत लदा रहा। हे देखा, अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, ऊपर ताका था, ऊपर ताका था, देखा था कवन मेर आम लदा बा। यतना आम बा चटकिलिया भतार काटी के, तब्बो नाय माँगे पर दिहिसी दुई चार आम, देखा था। अरे मोरी माई रे माई, अरे ललका बहिनिया, हम तो यतरा लदा आम अबहीं तक का देखे नाय रहन। हमरे माई की आम बा बगिया उगिया मारे पे, लेकिन यस नाय फरत बहिनिया। देखत है कैसा लदा बा, एकदम तर ऊपर घवदई घवद, घवदई घवद लदा बाटै। ई कौनो दूसर आमा चटकिलिया बैठाई बा ललकी, तबे देखत है तर ऊपर एकदम, तर ऊपर एकदम लदा बाटै। अरे हे मोटका जिज्जी, वही वरिया ना हे, यहू वरिया देखा, यहू वरिया एकदम लदा बाटै, एकदम झप्पा झप्पा। ई झप्पहवा आमा चटकीला बैठाई है, झप्पहवा कौनो नवा आमा बैठाई है बड़की जिज्जी। आही दइया, एतना आमा बा, एतना आमा बा चटकीला के, तब ललकी जिज्जी मागिन एक्कौ आमा नाई दिहिन चटकीला। हाँ, तो दखिनैया, लेकिन ई वाला बहिनी छोट बाटै, ये पेड़वा क अमवा छोटा बाटै, का जानी बदिया में फरा हा, बदिया में बौरा हा, ये आमा का छोट बाटै। देखत है, दखिनैया, देखत है, ये हमन के कैसे जबर जबर आम बा, ये पेड़वा मा का जौन तोरे पिछवा बा, हमन देखो, तू वही देख के पगला गया, दखिना हो। अब यही वाला देखा जौन तोरे पिछवा बा, ये हमन केतना बढ़िया आम बाटै, एकदम लदा बाटै, एकदम घप्पा घप्पा, एकदम लादी पारा बाटै। अच्छा, चटकिलिया भतार काटी दवाई ववाई छिड़कवाई रही, तब तो लदाई बाटै, और तो कहूँ एतना आम नाय फरा बा। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, ऐसे आम तो अबहिया ना जिज्जी, अबहीं तक का नाई देखे रहे हमें कि कौनो आम ऐसे घोपे घोपा लदा रहा था। लेकिन चटकीला जिज्जी कौनो दूसरा पेड़ा खरीद के लाइके बैठाए हैं। हम तो कहत हैं बड़की जिज्जी, ई कौनो नवा पेड़ा लाइके बैठाए हैं चटकीला जिज्जी। देखत या कैसे एकदम घोपे घोपे, झोपे झोपे एकदम तारा ऊपर लदा बाटै। आ वही दिन माँगेन आम चटकीला से भतार काटो से। आओ। जाओ कहा एक्कौ आम देहे हुए चटकीला भतार काटो, जाओ कहा एक्कौ आम देहे हुए। अगर वही दिन दे दिहे होतिन आम, तो कवन काम रहा हमरे सब कहिया आए के नी बगिया में आम तूरे का। हाँ, नहीं तो। लेकिन जब चटकीला भतार काटो एक आम दिहिन ना, तरा दिए ले माँगेन चिरौरी के हम। तो आज हमरे तीनों जनी सलाह बनाई के आए हैं, आज चटकीला के आम ओरवाई दिया जाए। हाँ, नहीं तो तूर के लै चला जाए और कार्बेट लगाई धई दिया जाए, पाकी जाए और कच्चा लै जाए के बाजार में बेच लिया जाए। अब बढ़िया अच्छा खासा पैसा कमाई लिया जाए, हमरे सब पैसा वाली होइ जावे तीनों जनी। हाँ, नहीं तो चटकीला जानिन भतार काटो हमहीं चालाकी हैं। ई नाई जानिन के जान, हाँ, हो से चालाक केहू गाँव में निकरिए जाए। हाँ, नहीं तो चला कौनो बात नहीं। नाई दिहिन तो नाई दिहिन। या कठी दू ठू चार ठू माँगे बनाई दिहिन। आवा सा ढेर के तूर लिया जाए। अरे हे ललकी, यो दखिनैया। अरे बहिनी, तूरे आया है, चला तूरी लिया जाए हाली हाली। और नहीं तो कहूँ चटकिलिया आए के पहुँच जाए ना, तो ऐसे ताकी ताकी रही जाबो दोनों जनी, एक्कौ आम ना मिले। हाँ, चला तूरी लिया जाए हाली हाली। कहो जिज्जी, हे यहाँ पे पहले तूरे, छटे पे पहले तूरा जाए कि बड्डे पे पहले तूरा जाए? अरे नाही ललका, पहले वही बड्डे में चला जुटा जाए, पहले बड्डे में के तूरा जाए। बाई चांस कहूँ चटकिलिया नहीं तो आए वाए परे, तो बड्डे में के तूरे रह जाए, लेके भाग लिया जाए। आ छटका ना तूर मिले, हाँ नहीं तो। हाँ, हाँ, जिज्जी, छोटका आम ना ताका, बड़के आम के वारी ताका, वहीं पे चढ़ा, लंघिया, लंघिया चला चढ़ी जावा जाए, आ तूरी, तूरी गिराई दिया जाए, ओकरे बाद भर के लेके चला जावा जाए। अरे दखिनहा बहिनी, देखियो ना हमरे मुड़वा पे गिराई दिया है अमवा। हाँ, नहीं तो, एतना बड़ा बड़ा आम बा, कहूँ हमरे मुड़े पे गिर जाए तो जानती हमार मुड़वा लगी जाए भड्डा से, गोलायत। हाँ, नहीं तो, कंची बगले गिराऊ दखिनहा, नहीं तो हमार मुड़वा फूट जाए, अमवा गिरे तो देखतिया यही तरह का बड़ा बड़ा आम बाटे। चटकीला जिज्जी कई मन, हैं, नहीं तो भतार काटा मांगे दे होती तो काहे का आवे चोरी करे। अरे नाही जिज्जी, तू निधर के तूरा, हम तोहरे ऊपर ना गिराऊ। अरे हम ऐसी बगलिया कहीं बहाई देबे नीचवा का, तोहरे मुड़वा पर ना गिरे पाई। तूरे रहा जिज्जी, हाली हाली तूरे रहा। बहिनी तोहरे सब कमजोर मनई यहाँ चढ़ चली जाती है ऊपर का। हम बहिनी यही का भारी है ना, हम तो चढ़ी नहीं पावत है, नहीं चढ़ी आए हैं हम। एकदम ये जान लिया हमार तर के सांस उतारे बा, ऊपर के सांस ऊपर बा। हाली हाली तूरी लिया ललकी दखिनहा, हाली हाली तूरी लिया। चला भागी चला जाए लइके। तूरी लिहल जाए, चला तूरी लिहल जाए, चटकीला कई आम, चला तूरी लिहल जाए। अरे तूरी लिहल जाए, चला तूरी लिहल जाए, चटकीला कई आम, चला तूरी लिहल जाए। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए, चला चटकिलिया कई अमवा चोराई लिहल जाए, चला चटकिलिया कई अमवा चोराई लिहल जाए। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए, चला चटकिलिया कई अमवा चोराई लिहल जाए। अरे हे जिज्जी, तूरे रहा, तूरे रहा हाली हाली। ए बहिनी, तूरतिन त हयन, एक त हम अपने देही का जबरी हन, तोहरे सब हालू किया हा, कूदी कूदी चढ़ी चढ़ी पर तक्का तूरा, हम निचवे निचवे तूरब। अरे तोड़ लिहल जाए, चला तोड़ लिहल जाए, परोसिन कइ आम चला तोड़ लिहल जाए, परोसिन कइ आम चला तोड़ लिहल जाए। तोड़ लिहल जाए, चला तोड़ लिहल जाए, परोसिन कइ आम चला तोड़ लिहल जाए। अरे हे दीदी, ले जाए भरे कहाँ जा अपने तीनों जनी का? अब ज्यादा तू लेबू तो कहाँ, कैसे लेके जावा जाए? चला उतरी चला जीजी, अब भर के बोरा में लेके भागी चला जाए तीनों जनी। अबहीं मनई मनई ना देखात है, लेके निकल लिया जाए, नहीं तो केहू देखाई पड़ जाए ना, तो जान जइहें कि ये नहीं मोटका ललका और दखिनहा आई रही, नहीं तूर के लेके गई। चला चोरी चोरी चुप्पे चुप्पे लेके भागी चला जाए। हाँ, हाँ, उतरा भाई, तोहरे तो ऊपरा का काम चढ़ी गए। हाँ, उतरा, हम तो नंगी चवे हैं, हम तो उतरिन जाब जल्दी से, उतरा जल्दी, तोहरे सब जनी। ये दखिनहिया, उतारू, उतारू, चलो, चला जाए, भरा जाए मामा। हाँ, हाँ, ललका जीजी, उतरा, हम आवत हैं। हम यही से कूदी परब, हमें कोनो टेंशन नहीं ना, हम डराई की नहीं। अरे हे मोटका जीजी और ललका जीजी, तोहरे दोनों जनी उतरा, हम यहीं से एक दुई तीन बोल के कूदी जाब धड़ाम से। बहिनी हम उतरा, फैन उतरा, दखिनहा हो। हे मोटका जीजी उतरा हो, चला भरा जाए मामा, बोरिया मा। अरे मोरी माई रे माई, ई तो ये तरह नगीचे से कूदन तब चोटाई गयन। हे देखा था, गोड़वा में चोट लाग गई, चुतरवा में चोट लाग गई। अब भवानी की जाए फूंका पर। अरे हे दखिनहिया, उतर गया, उतर गया, कूद गया अब। अबे भरा जाए मामा, चल रही थी। अरे आवत हैं जीजी, आवत हैं। एक, दुई नंबर, साढ़े तीन। का भा ललका जीजी, काहे का मुँह लटकाई लिहिउ? का होई गवा जीजी? अरे बहिनी जी, ना कुछ पूछा दखिनहा। अरे हमार बहिनी गोड़वा में चोटाई गयन, हथवा टक से परा भुइयाँ, हथवा में चोटाई गयन। अरे माई माई रे, हथवा पिराए लाग, गोड़वा पिराए लाग बहिनी, अब का करी? हे ललका जीजी, अरे जौन पिरात होए तौन पिराए दिया। जीजी चला एक हाली हाली भरा जाए, मारे के भागा जाए। अब बहिनी तोहरे दोनों जनी भरा तावली के, तावली हम दू चार आम और ऊपर से तूर दिए। ए मोटका जीजी, तिया बोरिया भर लिया गवा, आवा जल्दी चला जाए। अरे भाई मोटकी जीजी ना उतरी है दखिनही। कहाँ भाई उतरी, कहीं ऊपर तूर लाई। मोटका जीजी, हे मोटका जीजी, अरे उतर के आवा, चला लेके भागी चला जाए। अरे हे मोटका जीजी, आवा हो, चला भागी चला जाए, अब तीन बोरिया तूर लिया गवा। हाँ, हाँ जीजी, आवा जल्दी से, हमारे सब भारी भारी लेहन, बानी वानी लेहन। जल्दी आवा, चला भागी चला जाए लेके। अरे बहिनी, अरे ललका बहिनी, अरे दखिनहिया बहिनी, हमारे बाबा ये डरिया में लटकी गवा, लटकी गवा ना, उतरी ना पावत है बहिनी, अब का करी? अरे बहिनी, हमका उतार लेती हूँ। अरे बहिनी, अब हम लटक गए, हमारे बाबा ये डरिया में फंसी गवा बाय मामा के, अब का करी? अरे माई हो, अरे ललका बचाई लिया हमका, अरे दखिनहा बचाई लिया हमका। अरे मोरी मैया, अब का हुए? बड़की जीजी तो अटकी गई नी वही पेड़वा पे। अरे मोरी माई, अब का हुए? अरे दखिनहिया, देखो बड़की जीजी तो गलवा फंसी गवा वही पेड़वा में लटकी गई है, अब का हुए दखिनही? अब का करा जाए? अरे ललका बहिनी, हमका बचाई लिया, उतारी लिया बहिनी, दुइनो जनी आई के हमका। गोड़वा हमार वही डरिया में फंसी गवा, उतारी ना पाऊ बे, अब का करी? अरे दखिनहा, ललका दुइनो जनी बहिनी चली आवा, हमका बचाई लिया। नहीं तो चटकिलिया पकड़ ले, हमका बहुत मारे। अरे मोरी माई, अब का हुए? हाँ, बड़की जीजी गोड़वा फंसी गवा, देखी तो। अरे ललका जीजी, अब का हुए? बड़की जीजी तो लटकी गई, पेड़वा में फंसी गई, गोड़वा अटकी गवा, अब उतरी ना पाई है जीजी, अब का करा जाए? अरे मोरी माई, अब का करा जाए? ललकी जीजी, अब का करा जाए? अरे दखिनहा बहिनी, हमका उतार लिया। अरे ललका बहिनी, हमका छोड़ के ना जाए, हमारे गोड़वा अटकी गवा पेड़वा में। अरे छोड़ के चली जाबू तो दखिन चटकिलिया पकड़ी पाए बहिनी, बहु मारे हमका, बहु मारे गए, हमारा माँ तोरे आई रही हूँ, बतारे काटो। अरे दखिनहा बहिनी, उतार लिया हमका दुइनो जनी मिलके। अरे मोरी माई, हम जाने हुए कि हमार गोड़वा यही में अटकी जाए पेड़वा में, तो हम राम दे ऊपर ना चढ़ी हुई थी। अरे बहिनी, तोरे दुइनो जनी उतर गई नीचे, हम कहे अल्लाह ऊपर चढ़ के तूर ले आई बटवा मामा। अरे मोरी माई, अरे बहिनी, हमार गोड़वा यही पेड़वा में अटकी गवा, अब हम का करी? अरे माई हो, अब हमार गोड़वा यही वाली गवा, डरिया में अटकी गवा बाटे, अब का करी बहिनी, चली आवा, उतरवाई लिया हमका। दखिनही, एक काम करा, चला अपने दोनों जनी आम लाई लिया जाए और भागी चला जाए। और बड़की जीजी के वहीं लटकी रहाई दिया, हाँ नहीं तो। और जब मोट यहाँ नहीं चढ़ी उतरी पौती तो का जानी का कराई, हुआँ ऊपरा चली गई। हाँ नहीं तो नीचे तुरत रही तो के ऊपरा चढ़ी गई, हमरे सब देखी नहीं पायन। हाँ ललका जीजी, चला अपने सब भागी चला जाए अमवा लइके। अरे हे बहिनी, काहे नाहीं सुनती है, वो जनी का बतलाती है, दुइनो जनी। उतार लिया बहिनी, हमका हमार गोड़वा छोड़ाई लिया, उतारी लिया, हमका लइके चला, उतारी लिया बहिनिया, उतार लिया बहिनिया, छोड़ के ना जाओ बहिनिया। अरे दीदी, वैसे गोड़वा ऐसे झिटका जोर से अब निकल जाए, जोर से झिटक दिया गोड़वा, अब छूट जाए डरिया में से। अरे बहिनी, जागन नाहीं लागत बाटे, झिटकती है, लगता छूटत ही नाहीं बाय। अरे बहिनी, छूटत नाहीं ना, चली हो तू, केहू जनी चली हो तू, छोड़ाई लिया तू। चलो दखिनही, चल भागी चला जाए अपने सब। हाँ, नहीं तो हुआँ का जनी का करे, गदहिया से गई लटक गई ऊपरा। नीचे वो दिन अब उतार लिया जाए, पकड़ के घींच लिया जाए दोनों जनी। आओ, निकल आवा था गोड़। हाँ, चला दीदी, भाग चला जाए अपने सब, अमवा लइके। चला एक बोरिया कहीं कहूँ चोरवाई दिया जाए और दो बोरिया लेके भाग चला जाए। ये मोटका जीजी, हम कूदत हई, हमार हाथवा पकड़ लिया भाई, झटकम छूट जाए गोड़वा। हम कूदत हई, और हमार हाथवा पकड़ लिया भाई, छूट जाए। अरे ललका बहिनी, हमार तो जियरा निकराई बैठे भाव बा, कैसे पकड़ी? हमें देखाई नाहीं पड़त बाटे, ऊपर के मुँह बा, देखात नाहीं, कैसे हाथवा पकड़ी? हाथवा नीचे वाला लटकाए, पकड़ लिया बहिनी, कूदत ही हाथ पकड़ लिया, चली आई। ये मोटका जीजी, है जाए, नहीं तो हमरे सबका पकड़ ले जीजी। हाँ, हाँ, मोटका जीजी, पकड़ लिया, ललका जीजी का हथवा पकड़ लिया, वा कूदत यहाँ तोहरे लगले पहुँचत यहाँ। पकड़ लिया हथवा, अबे चलिए वो एक झटका मा। एतरा दियर से एतना मेहनत करथन, कूदत ही है, और हथवा नाई पकड़त ही है मोटकी जीजी, का करवाई करी? अबे चटकिलिया आ जाए कहूँ, तो अबे मऊ का पकड़ ले, और दखिनहियो का पकड़ ले, और तीनों जनी पकड़ जाबे। अब से भले, हे मोटका जीजी, जब तू नाई पकड़ पावत हो, तो तू अपन अकल्ले अकल्ले आ जाथन, बड़कऊ का कह देबे, यहीं अपन उतार लेंगे, हमरे सब चलती हैं। ये ललका जीजी, अब अपने सब चला भागी चला जाए, एक बार ये काम वहीं लुकवाई दिया जाए। और चला बड़कऊ पठाई दिया जाए, यहीं अपन उतार के लेके जाइए। अपने सबके बस के बात ही नाई ना कि उतार लिया जाए। अब हुआँ गई ऊपर लटकी गई ना बड़की जीजी, ये ना तो अंधियरिया, हाँ, नहीं तो हुआँ ऊपर का जानी का करे चली गई, हाँ, नहीं तो। काम करा दखिनहा, चला अपने सब भागी चली आम लइके। और दुइ बोरिया आम लइके भागी चला जाए। और ले चला कारपेट लगाई पकसाई दिया जाए, और ले चल के बेच दिया जाए। और चला बड़कऊ पठाई दिया जाए, यहीं उतारिहैं उतारिहैं, हाँ, नहीं तो। एतरा देर से कूदत रहे, कहें जीजी हथवा पकड़ लिया, अब चलिए वो पकड़ती नहीं है तो का करी, हाँ, नहीं तो चला भाग चला जाए। मोटका जीजी, अब हमरे सब जात है ना अमवा लइके, एक बोरिया आम यहीं चुरवाई दिए हैं। और जात है बड़कऊ पठाई दिया, बाबा यहीं उतार लेंगे तो अमवा लइके आयु अपन। और नहीं चटकिलिया कहूँ आएंगे, तो जान दिया पकड़ ली, तो लिए भी, दिए भी हो जाए हमरे सब का। हाँ, नहीं तो। अरे हे बहिनी, छोड़ के ना जातू तो बड़ा बढ़िया रहा। हम ना जानत रहे ऐसे सहेली हो तो हम अटक जाओ तो छोड़ के चली जाबू। हाँ, हाँ, चला जीजी, बाय बाय, टाटा। चल भाई, अब हमरे सब ना जानत रहे तू जाबू ऊपर लटकी जाबू जीजी। हमरे सबका कौन पता रहा, हमरे सब उतरत है तू जाए के ऊपर लटकी जाबू। अब हमरे बस के बात ही ना है ना जीजी, का करबै करी। अतरा देर ले कूदत कूदत हमारी परेशानी होई गयन। अब चलत है ना घरे जीजी, ना हमहू पकड़ी जाबे, और दखिनहियो पकड़ी जाए। और तू तो के जान पकड़ी जा, बड़कऊ जात है पठाऊ, आ जाइए उतार लेंगे, तो उतारी जाबू, नहीं पकड़ी जाबू, हाँ, नहीं। चला, चला जीजी, ना चटकिलिया आए परे तो जान लिया, अपने सबके लेबी के देबी हो जाए। अब दुनिया मा आम काल्हि गिर गवा रहा है आन्ही मा, तो ओका सब छोलेन, चीरेन, फारेन, गलका बनायन, अचार बनायन, और जौन नीमन रहा, नाई जोटान रहा, ओका कारबेट लगाई धई दे, यही पाकै का, ओका बेच लिया बनाई जाए। और जौन जोटान रहा, ओका कुल छील छाल के अचार बनाए डारेन, खटाई खटाई झुरवाई देहन, गलका बनाई लेहन, छिलका बनाई लेहन, खाएन पिएन। अब चली देखी आज अमवा के लगा जाई देखी, नहीं तो बहुत चोरौ यही जाए तो ढिलियाना है, दहिजरा का पूतै अपना पेड़ै नाहीं लगाउते। और जेकरे में फरा देखिहैं, ओकरे में जाए जाए दहिजरा का पूतै तूर लेइहैं। जाई देखी, अमवा के लगा टहरी आई। अरे मोरी माई रे माई, अब दसा देखा, अबहीं कलिया जवन झरा रहा, जवन झराई रहा, अब देखिए ना मारे आम आम देखात रहा। ए देखा, ई तो पेड़वा मा आम नाहीं देखात बा, दुइये चारी झोप्पा देखात बा। अरे मोरी माई, अब काउ करी, एकठी सिरजत रहे ना, एकठी हरी चौपट होइगा। ना जानी कवन दहिजरा का पूत आई, कुल अमवा हमार तूर के लइके चला गवा। एक पेड़ में तो चौपट कई दीहिस, का जानी कवन भगवती घैंचा आई रहा, कुल अमवा हमार तूर के लइके चला गवा। आ हम तो कहें कि अनिया आई रही, अमवा लइ गई हन, लावा एका सिरज लियाई, छोली छाली के काटी कूटी के फैलावती रहन, और गलका अचारे में बाजी रहन, और आई नाई पायन। न जानी कवन उछिन बिगाड़ा आवा, सब अमवा सगरा अमवा हमार तूर के लइके चला गा रे मोरी माई हो। अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे भगवान, हमका बचा लिया। अरे भगवान, अरे, अरे बरम बाबा, हमका बचा लिया तुमका। पाँच बाबन खियाऊ बरम बाबा, हमका बचा लिया। पाँच बाबन खियाऊ। अरे मोरी माई रे माई, कवन यही पेड़वा पे चिल्लात बाटे? अरे या बरम बाबा, बरम बाबा, हमका उतारी लिया। अरे पाँच बाबन ना, हम सात बाबन खियाऊ। बरम बाबा, हमका बचा लिया। हाँ, कौन का आवाज आवत या? यही पेड़वा पर देखी तो। अरे मोरी माई, हे देखा मटकी भतार काटी गई। ई तो हमार कुल अमवा तूरी ली थी। अब हे देखा भतार काटी अटकी बे आए, यही में लटकी गई बे आए। का रे मटकी, हमार अमवा तूरे आई रहे तै चोराई के, भले भतार काटा वहीं लटकी गई, भले भतार काटा वहीं लटकी गई। ए चटकीला बहिनिया, अब तू हमका उतारी लेते, यही में हमार गलवा फंस गया, लकड़ी तूरे आई रहे, अमवा नाई तूरे, चटकीला, अमवा तारे अक्कल नाई तूरे, लकड़ी यही जुरानी रही, वो लकड़ी तूरे आए रहे, यही में हमार गलवा अटकी गवा बा। अरे चटकीला, हमका उतारी लिया। हे बरम बाबा, हमका यहाँ चटकीला उतारी लिए, आओ, तुमका हम नौ बाभन खियाउब, आओ, लकड़ी तूरे के बहाना कई दे है, के जाना बा चटकीला हमका उतारी लिए। अरे मटका भतार काटा, ये हमार अमवा तूरे आई रही हूँ, यही में अटकी है। अब उतारी भतार काटा नहीं के। अरे मोरी माई रे, ई तो निकरते ही नाई ना गोड़वा भतार काटी के, ये सब फंसी गवा बा। अरे मोरी माई रे, निकरते ही नाई ना। ए चटकीला, हमका उतारी लिया। राम के कहा दिया, तहार अमवा एक्को ना तूरे आए ना। अमवा केहू तूर के लइके जात रहा। कौनो मनसे दूर है, बेचारे बेटाना में चीनी ना पाए, लइके जात रहे। आ ये लकड़िया के घर में चुरान रही, हम ये आई कलिया सब लकड़िया भीज गई रही। हम कहे ना ये लकड़िया, चटकीला जीजी के हमका तूरी लिया, लइ चली खाना बनाए के ताई होई जाए। कहो मटका भतार काटा, कहती है हम लकड़ी तूरे चढ़ी रहन। आ अमवा सगरा एहू पेड़वा मा के तूरी उठावा, नाई देखात बा हमका, एकदम वराई गवा। अरे ये देखा था, अबहीं कलिए मारे आमा आमा रहा, ये देखा यहू मा नाई रहा अमवा। तो तू भतार काटा चढ़ी का करे रहू, ना अमवा तूरत रहू तो? ऐसा भतार काटा तू का हुमुक दिए, तब बताबू, ऐसे बताबू ना अमवा के तूरिस के नाई तूरिस। कहती है भतार काटो लकड़ी तूरे आए रहन, रह जा। बताओ मोटकी भतार काटी आम के तूरिस हमार। अरे चटकीला जिज्जी, हम तोहार एक्को आम नाहीं तूरे हैं, राम देखा दिया, चटकीला जिज्जी, एक्को आम नाहीं तूरे हैं, छोड़ दिया। अरे जिज्जी, मारे हमार अँखिया वँखिया फूट गया रे जिज्जी, हम काहे अपना मारो, तोहार एक्को आम नाहीं तूरे हैं, राम देखा दिया। चटकीला जिज्जी, वो लकड़ी तूरे चढ़ी रहना और गोड़वा अटक गया वही में। छोड़ दिया चटकीला जिज्जी, हमका ना मारा। अमवा तूरे न चढ़ी होती गदइयो भैंसियो, तो कैसे पेड़वा में जाके लटक जाती तू? रह जा भतार काटो नहीं के, बताओ नया। हे भतार काटो नहीं के, हे भतार काटो नहीं के। बोल बतउबी कि ना बतउबी, बोल बतउबी कि ना बतउबी, आम के के तूरे बाटे? अरे चटकीला जिज्जी, कहाँ तोरे गोड़े गिरी, कहाँ तोरे मूड़े गिरी, हम एक्को आम नाहीं तूरे हैं, लकड़ी तूरे चढ़े रहे हमारे जिज्जी, हमका मारा ना। अरे बहुत मारी दियो, ये देखत यहाँ गोड़वा हमारे टूट गवा, अँखिया हमारे फोड़ी दियो। अरे हमारी माई, ये देखा गटइया हमारे तूर दियो जिज्जी, अब ना मारा जिज्जी, हम अमवा नाहीं तूरन। दुइ चार लवंडा रहे, हम चीन्ही नाहीं पाए, ना जानी कौन कौन लवंडा रहे, कहीं अपने गाँव के रहे, का जानी। गया सब कह रहे, छोड़ दिया चटकीला जिज्जी हमका, छोड़ दिया चटकीला जिज्जी, तोरे कहा 10 दाईं गोड़े गिरी, कहा 15 दाईं गोड़े गिरी, छोड़ दिया। हे चटकीला जिज्जी, छोड़ दिया, माफ कर दिया हमका, हम लकड़ी तूरे चढ़े रहना, हम नाहीं तूरे हैं। हे भैया लोग, हे भाभी लोग, हे बड़की जिज्जी लोग, देखत यहाँ हमका चटकीला जिज्जी मारत यहाँ, इतना मारत यहाँ, देखत आँखी वाँखी हमारे फोड़ी डारी, हम इनके नाहीं तूरे हैं, तब देखत लकड़ी तूरे चढ़ी रहे हैं। अब गलती तो हमसे होइ नहीं गई बा, काहे से कि चटकीला जिज्जी के पेड़वा पर चढ़ी रहन लकड़ी तूरे, और इनका अमवा केहू तूरी ले गवा बा, वही से जानत हैं कि हम ही तूरे हैं। हाँ तो भैया लोग, और भाभी लोग, और चाची लोग, हमार की जिज्जी, सब जने जे वीडियो हमारे देखत है भाई, तो वीडियो आज हमारे पास, वीडियो हमारे पास यहीं तक का बाटे। अब मिले जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। तो बड़का भैया लोग, बड़की भाभी लोग, चाची लोग, बड़की जिज्जी, छोटकी बच्ची जे वीडियो हमारे देखत हुए, हाँ तो वीडियो का हमारे लाइक किया, चैनल का सब्सक्राइब किया, और जौन वही लाल लाल घंटी बा दाब दाब सब जने करिया कर दिया जाए। अब तो हमसे गलती होइ गई, लकड़ी तूरे चढ़ी रहे हम, अब बड़की जिज्जी पकड़ ले आए, अब चाहे मारे, चाहे गरियावे, चाहे लतियावे, चाहे का करे, ये बताओ हम ऐसा है इनका परे, काहे से इनके पेड़ पर चढ़ी गई रहे ना भाई, वहीं अटकी गई रहे, ऐसे अपन मारत यहाँ गरियावत यहाँ। हाँ तो मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। तो जय राम जी की, जय राम जी की।